नमस्ते बहन, आप सब ठीक ठाक हैं ना? सब बढ़िया? चलती असमाता क कथा सुनाए, आप सब सुन लें एक असमाता क कथा। एक सेठ रहेन, बहुत बड़ मनई रहेन, बहुत बड़ा मनई रहेन भाई। उनके लड़के बच्चा न होत रहे, लड़के होत न रहे। कुछ दिन होत होत फिर उनके एक लड़का पैदा भा। उ लड़का पैदा भा, धीरे धीरे लड़का बड़ा होए लाग। उ लड़का इतना उपद्री, इतने छद्दरी निकल गया कि उनके कब्जे में न रहे भाई सेठ के, सेठ के कब्जा में न रहे। बहुत ज्यादा वैसे करे, जाए के कुआं बैठ जाए और अते पानी भरे आवे, उनके मेटकी फोड़ दे, घड़ा उनके फोड़ दे, ऐसे ऐसे करे, रोज करे, रोज यही तरह। तो सेठ पता पाएन भाई, पता पाएन तो उनका भेजवाएन, बोलाएन, कहेन ऐसा है कल केहू मेटकी लेके ना आए पानी भरे, पीतल के या तामे के ही ये लेके आई भरे। तो दूसरे दिन भाई सब तामे के पीतल के ले ले भरे आई। तो ओका का कहेन, लोखर लेके ओका छेद कर दे, काट दे, फिर ऐसे ऐसे करें, लोखर छेनी के काट दे, फोड़ दे, फिर ऐसे परेशान करें। फिर उनका आदेश आए, फिर संदेश, फिर कहेन का करी। फिर ओका का कहेन, बेखदल कर देहन घर से, बेखल कर देहन घर से, बाहर निकाल देहन। तो का कहेन भाई राजा, घोड़े चढ़ के सेठ के लड़का अब घोड़ा चढ़ लेहन, चढ़ के चला गएन। चला गएन एक वन में, वन में पहुँचेन, चार बूढ़ी माता आवत रहे, चार जने आवत रहे, और उनके गिर गया भाई, और गिर गया तो फिर ओका जहन उठावे, जैसे जैसे उनके को उठावे चलेन तैसे तैसे चार चौक माता आवत रहे, जाने कि हमका उठावे आवता, हमको नमस्ते करता है। तो लगे आई गई, तो कहीं हमका उठावे आवता है? कहेन हाँ नमस्ते चार चौक माता नमस्ते। भाई चार चौक माता उनका आशीर्वाद दिही, बहुत ज्यादा आशीर्वाद दिही, खुश होइ गई। चार चौक उनका चार कोड़ा दिही, कहीं जा तोहार विजयी होए, हर एक काम तोहार पूरा होए, हर एक काम तोहार विजयी होए, विजयी होए, तोहार जीत हर एक काम में होए, हर एक काम में जीते होए तोहार। इतना आशीर्वाद दिही, आशीर्वाद दे के भाई चला गएन, आगे गएन। एक राजा जुआ खेलत रहे, जुआ खेलत रहे, वही जुआ में बैठ गएन, जुआ लागेन खेले। जुआ खेलत खेलत राजा जौन रहे जुआ हार गएन। अब राजपाट जितना रहा सब अपन जुआ में हार गएन, सब हार गएन। हारे के बाद अब का करें भाई, अब मजबूर होइ गएन। तो उनके जौन चेले रहे तो कहेन हार गए, का करबे, एक काम करा, ये लड़का से अपनी राजकुमारी के साथे शादी कर दे अपने लड़की के। तो इसे ये करा, तो का करेन, राजा अपने लड़के के साथे शादी कर देहन, शादी कर देहन भाई, शादीशुदा होइ गएन, रहे लागेन, आवे लागेन। तो राजकुमारी का करें, अपने सास नंद के बरे गुड़िया गुड्डा बनवे सारा सामान इकट्ठा करी, इकट्ठा करत करत के अपने सास नंद के बरे सब कुछ सामान इकट्ठा करी बनाई। फिर कुछ दिन बीता, कहीं हमका सास ससुर के पास चले का है, वहीं चला अब जहाँ हुए। तो भाई कहेन ठीक है चला। अब सास ससुर के माता पिता तो अंधर होइ चुका रहे, आंधर होइ गए रहे। अब गएन भाई, गएन अपने माता पिता के पैर छुएन, पैर छुई के नमस्कार करेन, मेहरारू नमस्ते करी, भाई खुश होइ कहीं दिही उनका टोई टोई के देखी नमस्ते। तो कुछ दिन बीता तो राजकुमारी के एक लड़का पैदा भा, लड़का पैदा भा। उनकी महतारी बाप के रोशनी आइ गए, आँख खुल गए, उनका देखाए लाग, आप रूप उन देखे लागेन भाई, देखत देखत देखे लागेन। तो राजकुमारी असमाता के व्रत करी, व्रत करी, ओहमन कलसा धरी, चार चौक बनाई, ओहमन दिया बाती सब पूरा कलसम सजाई, अच्छत धरी, सजाई के उनके कथा सुनी, अच्छत लिही, कथा सुनी, उनका हेलुआ पूड़ी बनाई, उनका दक्षिणा लिही, लइके इतना हेलुआ पूड़ी दक्षिणा लइके सास के गई पैर छुई, उनसे नमस्ते करी। असमाता की ऐसे कथा है। हेलो, असमाता की जय। बाय बाय, कल वीडियो में फिर मिलब।